जौन सीताराम पांड़े रहे, उन्हें आपन बहुत कुछ किस्सा याद आवे लग, जब ये फतेहगढ़ में इनके रेजिमेंट तैनात रही। अब फतेहगढ़ में ये एक दिन देखिन कि मैदान में जहाँ मनई दौड़त है, पीठी पे लदंचा लादे, सिपाही उपाही दौड़त हैं, भागत हैं और एक्सरसाइज करत हैं, तो वह दुई मनई खड़ा हैं, एक ठो कप्तान रहा, एक ठो मेजर रहा, और ओमा कहत हैं कि दंद होए। अब उ संस्कृत में द्वंद होत है, माने एक दूसरे के सामने खड़ा होइ जाए। तो एक कप्तान और एक मेजर खड़ा रहे एक दूसरे के सामने, दोनों क हाथे में बंदूक रही और पिस्तौल वह समय तक छोट वाली जौन राइफल होत रही, वह रही दोनों के लगे, यक्के मेर के। और 10-20 मनई और खड़ा रहे देखे के ताईं। अब ओमा दंद में होत ई रहा कि गोली चलावे के रही। अब चाहे कप्तान गोली चलावे, चाहे मेजर चलावे, जे पहिले चलाई दी तो दूसर मनई मरि गए, तो खत्म, द्वंद समाप्त। अब वही साथे इन्हें लाग कि निहायती बकवास नियम अंग्रेज बनाए हैं, ओके कोनो जुर्मो नाई मान जात रहा, उ सजा नाई होत रही, सब खुशे होत रहा कि मरि गए। मने जौन अबहीं कहत है मनई कि इज्जत के मारे जीव लइ लेत है, तो वहीं केहू का लाग कि हमार बेइज्जती कइ दीस केउ, तो सामने आमने खड़ा होइके दुई जने, उन्हें एकदम बराबर दूरी पे खड़ा कीन जात रहा, पिस्तौल दइ दी जात रही कि चलाओ गोली, जे मर जाई, मर जाई। तो ऑनर किलिंग जेका कहत हैं, ऊ 1820 तक चलत रही, बल्कि 1840 तक चलत रही। बाद में कानून वानून बना, ओकर रोके के इंतजाम भय, और शुरुआती में तो बहुत खून खच्चर होत रहा, काहे कि बंदूक से होत नाहीं रही, जौन दंद रहा, ई होत रहा तलवार से। तो वह तलवार भांजे, ये तलवार भांजे। अब बंदूक से ई है कि एक के तुरते जान चली जात है, तो खत्म हो जात। 1760 से 1840 तक दंद चला कीन, और सीताराम एक दंद अपने आँखी से 1820 में फतेहगढ़ में देखे रहे।